अरे मोटकी, का बनावत है? कटहर बनावती है, कटहर। खाबा? हाँ, नहीं क्या? देहिन सुलगत है इनके ऊपर बस, और कुछ नहीं। घरे में ना तो एक्कौ आलू बाय, ना भाटा बाय, ना पियाज बाय, ना कुछ, ना कुछ। अब काल्हि से कहेन इनका बजारी जाई के जौन बा सब्जी ले आवा। सब्जी खतम होई गई बाटे। आ जौन बा स्टोरवा से एक आध कट्टी आलू निखरुवाई लावा। मुला ये जब मजाल बा कि एक्को बात हमार सुन लिए, ना तब आलू निखरुवाई के लइके आए, ना सब्जी खरीद के लइके आए। तब के पूछत है का बनावत है मोटकी? अरे मोटकी, काहे इतना गुस्साती है? तब बस इहे इतना पूछो, मोटकी का बनावती है? दाल भात बनावती है, और का बनाउब? का लाई के धरे हया? अरे मोटकी, गुस्सा ना, हने ले सब्जी लाई आयन हम, हने ले। अबही के सब्जी तो लइके आवत है बजरिया से, ले बनाओ अपन काट के। देख, कटहर लइके आए है या जौन बा बेसन ले आए है 1 किलो। जौन बा कटहर काट के कटहर के कोफ्ता बनाई ली। और जौन बा 2 किलो कोहड़वा ले आए है, संझा के कोहड़ा के सब्जी और पूरी बनाई, बढ़िया मजे से खावा जाए। हे लखा, संझा जौन बने तौन बने, जाने। अब ये जोनी हम दाल इहे छोड़ दे है, इहे दाल भात बनत बा, इहे दाल भात खाया। कटहर पटहर जब बने तब बने। नहीं हम दुपहरिया 52 मेर के ना बनाउब, तो गर्मी के मारा वैसे जीव जात बा। अरे मोटकी, दाल भात खात खात कहिए से जियरा एकताई गवा बाटे। कलिहाँ संझवो के दाल बनी रही, आज सुबेरवा फिर दाल बनावत यहा, परसों दालिन भात खाए रहन है, यह दाल भात खात खात जियरा कच्चा होई गवा बाटे। मैं दाल वाला खाब ना, हाँ, जात है भैया चौराहा चला जाब, अपन चाट समोसा खाए का आउब। दाल भात हमरे बस के नाहीं ना भैया, हाँ, रोज रोज दाल भात। लखा हे, कहाँ जाता है बहरिया? अरे चौराहा जात है रे मोटकी, चौराहा पे। अब हम फट से आई थी 5 मिनट में। का करे जात है चौराहा पे, आय? अबही तो चौराहा पर से आवत है लौटी के सब्जी वब्जी लइके, अब फिर का करे जात है चौराहा पर? अरे मोटकी, तो का करी, का करी, इहे दाली भात खाई? हाँ, तो और का खाबा? दाली भात बनी बा तो दाली भात ना खाबा तो और का खाबा? अब कल्ले में चुप्पा मारी हमार बात सुन लिया। कल्ले में हाथ गोड़ धोए के आवा और बैठ के खा, जौन बनाए है तवन। घरे में जौन बना बा तवन खाना खा। वहाँ बाजारी ना जाए के बाई चाटे। हाँ बहनी, ये इतना बढ़िया छौंक भूज के जौन बा दाल भात बनाए है। वही दाली दुल्हा डाली रहे है दाली में। ये जात है बाजारी, चाट वाट चाटे। बाहरे का चीज तला भुना खाए, देश के बीमारी फैले। अरे चुप रहा महारानी मोटका, चुप रहा। ठीक बा, लावा दिया परसा, लावा तहा दलिए भतवा खाई ना जा बहरे बस। संझा के जौन बा कटहरे के सब्जी बने चाही मोटकी, हाँ, कटहरे के सब्जी। ठीक बा, बनाई दिया संझा कटहरा के सब्जी, लाए है तो। हाँ, हाँ, कटहरे के सब्जी हम खाब संझा के, हमें मिले के चाही बस। Hello, hello. Hello, हाँ, आवाजिया ना आई जाती बा का? हाँ, हाँ, अबहीं का आवाजिया। और बतावा, का करत हया? का करत है का? तुही का याद करत रहन है। चला, बहुत ज्यादा झूठ ना बोला करा, जाने कि नहीं? हमका याद करत होते तो फोन न लगाए होते। अरे, बस फोनवा मिलावे जाते रहन कि तबले तोहार फोनवा वही दिया से आइ गवा। चला, चला, बहुत ज्यादा बना ना, जाने कि नहीं? अच्छा, हम बहुत जरूरी बात की तार फोन किहे है, जाने? अरे, कवन जरूरी बात ही हो, बतावा। अच्छा, सुनत है, बिहान हमका देखे आवत है, देखे। देखे? के देखे आवत बा? अरे, का जानी के हुए, अने हमरे मौसी जौन बा बताए हैं। बिहान जौन बा सबका लइके आवत हैं, देखुआई करवावे। और जो कहूँ हमरे अम्मा का पसंद पसंदा होई गवा, तो फिर हमार बियाह करवा दइहैं जाने। हमारा तोहका कहिए से कहत है, जौन बा आए के हमरे अम्मा बाबू से बात कर लिया, हमार हाथ मांग लिया, और जौन बा अपने सबका बियाह होई जाए 6 महीना के अंदर अंदर। मुला तू हमार बात मानते हइये नहीं, अब हमार रिश्ता तय हो जाए जो कहूँ अंते, तब बियाह हो जाए जाने, तो फिर हमार तार रिश्ता खत्म रहे। हाँ। अरे मोरी मैया, ऐसे कैसे रिश्ता खत्म हो जाए? हाँ, तो और का, हमार जब बियाह हो जाए दूसरे से, तो रिश्ता खत्म हो जाए। दूसरे से कैसे हो जाए बियाह? और बियाह हमसे हुए, हम तुहसे मोहब्बत करी थी कि हुआ दूसरे से हो जाए? अरे मोहब्बत करत है तो जौन बा हमरे अम्मा बाबू से बतियो करबा तबे तो बियाहवा हुए कि ऐसे? आज आखिरी बार हम तुमसे कह दिए थे, हाँ, जब हमसे प्यार करत होया तो जौन बा आज अपने अम्मा बाबू से बात कर लिया और जौन बा बिहाने हमरे घरे रिश्ता लेके आवा, नहीं तो हम अपने अम्मा बाबू के मर्जी से बियाह कर लेबे। हाँ, का कौनो मोह माया है ये नहीं ना हमसे, जब हमसे मोह माया हुआ तो काहे ना अपने अम्मा बाबू से बात करके रिश्ता लेके आए होते हमरे घरे? ए, ऐसा काहे कहती है हो? हाँ, और का, सही कहती है। तोहका हमसे मोह माया कुछ नहीं ना, बस उहे जौन बा टाइम पास करे के चाही, फोन लगा लिया बा, टाइम पास करबा। जौन मनई प्यार करत है, अपने प्यार की ताई जीव जान दे दिया था। मुला तू जौन बा अपने माई बाप से ना बात कर पावत है, तो और का करबा? अरे, अब ऐसा का, ऐसा कहती यहाँ? अब बतावा, अब कैसे अपने अम्मा बाबू से बात करी? अब भाई जौन बा, हम कौनो काम धाम ना करी, ना कौनो नौकरी बाय, ना कौनो बिजनेस बाय, ना कौनो धंधा पानी करी थी। और जौन बा, ऐसा कैसे अबहीं बियाहे का, हम जौन बा बियाहे के बात करे लागी अपने अम्मा से? नहीं सोचा कुछ। हम कुछ नहीं जानी, जाने कि नहीं? जौन बा आज हमार तोहार आखिरी बात हुए, हाँ, ओकरे बाद हमरे लगे फोन ना किहा, इहो जान लिहा। हम तोहरे लगे मिस कॉल मारब। तोहका हमसे प्यार हुए, तो जौन बा बिहाने रिश्ता लइके आउबा हमरे घरे, हमरे अम्मा बाबू से हमार हाथ मंगबा। नहीं तो हमहू अपने अम्मा बाबू के मर्जी से कइ लिया बियाह। हाँ, धरत है ई फोन, जाती है हमहू तैयार हुए, मेकअप वेकअप कइ ली बढ़िया के। अरे मोरी मैया, हेलो, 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 काट दीस का फोनवा? का भगवान, काव करी, काव नाहीं, हमरे कुछ समझ में नाहीं आवत बाय। अरे, याद कर जहिया कुआर रहलू, पियवा से पहिले हमार रहलू। हाँ, पियवा से पहिले हमार रहलू। याद कर जहिया कुआर रहलू, पियवा से पहिले हमार रहलू। हे भौजी, ई तुमका का होई गवा है? कवन गवनई गावत या? अरे हमरे देवर राजा, हम कुल सुन लिहो तोहार हो। हाँ, कुल हम जानी गयो। का सुन लियो भौजी? का जानी गयो, का हो? अरे उहे हो देवर राजा, जवन देवरानी से बतलात रहे वहीं के। कुल सुनत रहे हम यही खड़ी होई के, हाँ। अब बतावा देवर राजा, गजब का चुप्पा निकल जा तू, हाँ। देवरानी पटाई लिहा, जवन बा हमका एक खबर तक ना आई। अरे जा भौजी, तुहू जवन बात करत हिउ, अपने दोस्तवा से बतलात रहे हम, अपने दोस्तवा से, सुखवा से, जानियो। अरे देवर जी, बस करा, हमका सिखावा ना, कुल हम सुने हैं। अच्छा, ई बतावा त कहिया लावत है देवरानी हमरे? हाँ बहिनी, देवरानी हमरे आई जाई हाली से, जवन बा हमहू तिनची आराम मिले। घर हो बाहर हो, कुल अकेले टहल करत करत जवन बा परेशान होई जाई थी। देवरानी आई जइहैं तब तो बड़ा बढ़िया रहे। बतावा हो देवर राजा, बतावा, काहे चुपाई मारा बैठा हया? बतावा, कहाँ का हुए? तुमका पसंद हुए तो बतावा, चली जाए हमरे सब देख सुनी आवा जाए, सगाई बरिच्छा होई जाए, आ ओकरे बाद जवन बा नवंबर ले बियाह कई दियावा जाए। बियाहवा तो करहिन का बा आवा। अरे भौजी फुरे, फुरे भौजी फुरे। अरे और का देवर राजा, आज नाहीं तो बिहान बियाहवा तो करहिन का बाटे, का ऐसे कुंवारे रहबा? अरे भौजी का बताई, जवन बा पसंद किहे हई हम कहिए से वनका, वनहू हमका पसंद हई, हमहू वनका पसंद हई, हमहू वनका खूब प्यार करी थी, वनहू हमका खूब प्यार करा थी। मुला भौजी का बताई, जवन बा हम तोहरे सबसे कही नाहीं पावत रहे डर के मारा। अरे देवर राजा, एमन कवन डर के बात हो? अरे भौजी, हम इहे सोचत रहे, अबही जवन बा कौनो कामो धाम नाहीं करी, हम ना कौनो धंधा पानी करी, ना हमार कौनो नौकरी सोकरी बाटे। बियाह कइ लियबे तो कैसे चले? तोहरे सबके ऊपर जान लिया, दुई एक बोझ और आइ जाए, अबही एक बोझ हम हइये है, एक बोझ और आइ जाए। यही के मारे जवन बा हम कुछ कही नाहीं पावत रहे हैं। और जवन बा जनबे करत हू भौजी, लव मैरिज वैरिज जवन बा अम्मा उम्मा नाहीं पसंद करती, और कैसे वैसे कहबे करित, यही के मारे जवन बा हम डेरात रहे जाने भौजी। अरे देवर राजा, कौन डराए वाली बात ही बा? चला कौनो बात ही ना, ना तू डरात रहा है अम्मा से, हम बात ही चलाउब, हाँ? तू नाहीं कह पावत है तो हम कहबे अम्मा से। हाँ, बियाहवा तो करहिन का बा, चाहे लव मैरिज करा जवन बा, चाहे घर वाले पसंद पसंद से करा। लड़की सुंदर ही रहे के चाही, अच्छी रहे के चाही, गुण ढंग रहे के चाही, और का? ए हाँ भौजी, हाँ, सुंदर तो हइये बाय भौजी, तोहरी की नाई एकदम बाय जानियो। हाँ, हाँ, तब भले बाटे। आ जवन बा, बियाह होई जाए भैया, अपने ऊपर जिम्मेदारी आई जाए, तो तुहू जवन बा कुछ काम धाम करे लगबा। हाँ, बियाह होई जाए, अपन जवन बा काम वाम तो हुआ बा करे। हाँ, हाँ, ठीक बा भौजी, त जवन बा अम्मा से बात चलावा, हाँ, बियाहवा हमार करवाए दिया भौजी। आज जवन बा फोन किहे रही, कहत रही, आज हमका देखइया आवत है, देखे वाले आवत है। आ जवन बा कहूँ अंते हमार रिश्ता तय होई जाए, त बियाह होई जाए, त हमार तहार रिश्ता खतम रहे। भौजी, हम ना चाहित कि जवन बा उनके बियाह केहू अउर से हुए, हमार बियाह हुए त वनही से हुए। हाँ, जवन बा कौनो न कौनो खान भौजी जवन बा बात चलावा, अम्मा का मनावा जानी। टेंशन ना लिया हो देवर राजा, आजे हम अम्मा का मनाई थी। हाँ, अब चला, अब बातचीत चलाई थी, चला खाना खाई लिया। अब वैसे जवन बा वैसे बातचीत होई जाए। और भाइयो रही है, अम्मा रही है, तुहो रहबा, सब जने रह जाए। हाँ, हाँ, ठीक बा भौजी, ठीक बा। खा अम्मा, खा खाना। का सोचत यहाँ बैठ के? अरे मोटका खाती है, जरती बा इतना जोर दलिया वैसे खाई ली, ताकि मुँह जरी जाए हमार। हाँ? अरे नाही अम्मा नाही, मुँह जरे हमरे दुश्मन के हैं। सेरुआ सेरुआ खाए अम्मा, हाँ। का रे मोटकी, दलिया में खटैया नाही डारे? डारे तो हई खटैया, मुला सिर्फ अपनी ताई डारे हई, हम जाने एक खटाई डारे हई दाली में, वो हम खाबे हैं। हाँ? ए मोटकऊ, देखत हा भैया, देखत हा मोटकी के, यस मेहरारू भैया नवै रहे तभे भले रहे। का आवाज मारी बनत हा, बहुत ज्यादा। अरे मोटकऊ तो काहे के एक खटाई डारी, चार खटाई डारे होती। हाँ, हाँ, रोजे चार चार खटाई डारी दाली में ताकि हाली से खतम होई जाए, चुकी जाए। नाही, नाही मोटकऊ, का करे चार ठो डरबू, एक ठी डारी उहो अपना खाई लिहू अकेले। हाली से चुकबो ना करे, अपना खाई माटे से, हमरे सब त मनई होबे ना करी। हमरे सबके मुँह हइये नाहीं ना कि हमरे सब खटाई खाई। अच्छा, बहुत ज्यादा ढेर ना बोला, हाँ, जाने कि नहीं? गुस्सा चढ़वावत है हमरे बस। ए मोटका, गुस्सा तोहरे चढ़त बा कि गुस्सा हमरे चढ़त बा? अच्छा, छुपाई मारे रहता है नहीं। हे बनवरिया हे, तहु छुपाई मार के खाना खाइ ले। मार खटाई खवैया भवैया है। तो कहत है हम खटाई खाबै नाहीं करी थी, आज खटाई मांगत है। ए अम्मा, हाँ, यही ताई तो हम नाहीं डारे इनके सबके हिस्सा, अपनी ताई डारी दी थी एक खटाई। खटाई पटाई भले नाहीं डार तू, हमहू के नाहीं नीक लागत है। हे अम्मा, अच्छा हे अम्मा, हे अम्मा, कहती रहे ना। हाँ मोटकी, का? अरे अम्मा, कहती रहे जौन बा, अब देवरू का बियाहवा उहावा जौन बा होइ जात त भले रहत। अब जौन बा हमका टहले वहले बहुत ज्यादा करे के पड़ जात है जानी अम्मा, घरहू बहरहू हमसे सपरत नाहीं टहलिया, बड़ी जोर हमरे थका लागी जात है। अरे बियाहवा त करे के हइये बाटे, आज ना त बिहान बियाहवा करहिन का बाई। हाँ अम्मा, हाँ। हाँ, तो फिर जौन बा अपन लड़की वड़की देखा यहाँ बाहर, कौनो बढ़िया लड़की ठीक आए, तो वही लागे बियाह पक्का कर दिया जाए। जौन बा आगे चल के फगुनहट ले बियाह कर दिया जाए। अरे नाही अम्मा, नाही, फगुनहट वगुनहट नाही, यही नवंबर मा ठानिउ बियाह। न ठंडी न गर्मी, बढ़िया दिन रहत है। अरे बड़ा जल्दी है ना हो तुम तो। अरे अम्मा, नाही, वो बात ही नाही ना। हाँ, हाँ, और कौन बात ही बाई, हम जानत ही है। अरे अम्मा, तब नवंबर ले थोड़ा बियाह होई पाए, अबहीं लड़की हियरी जाए, लड़की देखी जाए, तब वही लागे कहूँ बियाह तय हुआ है। अरे नाही झिनकू बप्पा, नाही, लड़की वड़की नाही देखे के बाय। हाँ अम्मा, हाँ, देवरे तो पसंद कइले हैं यह लड़की अपनी ताई। बस सिर्फ अपने सबका बियाह तय करे के बाय बस। अरे बेचुआ, लड़की पसंद कइले है तय? हाँ अम्मा, हाँ, एक जनी हाँ, हम उनका कहिए से पसंद किहे है जाने अम्मा। हाँ, वनही से बियाह करबै हम, वनहु हमका पसंद करत ही। अच्छा, अच्छा। अरे अम्मा, देखत ही आयु, बेचुआ तो अपने सबसे आगे निखरी गवा। बड़ा तेज रहा मर्दे। अरे भैया। हाँ तो अम्मा, लड़कियावा हमहू देख ले है वीडियो कॉल में, जौन बा देवरू देखाए है, लड़कियावा देखे में बहुत सुंदरी बा जाने अम्मा। बढ़िया गोरहर गोरहर, जौन बा गोरा गोरा गाल बाई, काला काला बाल बाई, बहुत बढ़िया एकदम हीरोइन लागत है, हीरोइन जाने अम्मा। अरे हाँ, हाँ, उ तो हइये बाई, मुला जौन बा सकलिए लइके नाई चाटे के बाई, हाँ। नाई बहिनी, जौन बा लड़की में गुण, ढंग, सहूर, संस्कार, कुल चीज रहे के चाही। उहे चिकनइये लइके नाई चाटे के चाही बहिनी, हाँ। ना तो बहिनी जौन कहा नाई ना, ना मुँह चिकनई पाद गंधौरा, उहे निहार। हाँ? अरे जाए अम्मा, तहूँ जवन जवन बात करत है। अरे हम सही कहती है भैया, उहे जमाना बा आजकल। न, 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 नाही अम्मा, नाही। हमरे सलोनी बहुत बढ़िया है, बहुत सुंदरी है, या जौन बा काम वाम कुल करे जानत ही, जानी अम्मा। ये तब तो बढ़िया बात है। अरे मड़की, तै का कहती है? का कहती है अम्मा? जौन बा देवर पसंद है, आ वनहु का ये पसंद है। चला अपन सब जौन बा देख सुन के जौन बा तय के आवा जाए बियाह तारीख। काहे से कि अम्मा हमहू सोचत है, हाली से हमरे देवरानी आवे जौन बा तिनची काम धाम से हमहू जौन बा फुर्सत पाई, हाँ। कि नाई बहिनी, देवरान हमरे आइ जइहें तो जौन बा हम बहरे बहरे टहल कइ लेवा करबै, देवरान हमरे घरे भरे के टहल कइ लइहें, हैं? आपन दोनों जनी मिलजुल के रहा जाए बहिन कि नाई। अच्छा तो ठीक बा मोटकी, चला यार, चला जाए देखी आवा जाए लड़किया बा। अरे अम्मा, हाँ, हाँ। Hello, hello, hello. Hello. Hello, हाँ, सुनत यहाँ हो? हाँ, हाँ, बोला, सुनत हई। अरे, हम कहत रहन ना, जौन बा हम अपने घरे वाले से बातचीत कइ लिहे हई, हमरे घरे वाले मानी गवा यहाँ, आज आवत हैं जौन बा रित्ता लइके। का, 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 फुरे कहत है, फुरे, फुरे? हाँ, फुरे ना त का झूठे कहत है। आज हम, हमार भैया, हमार भाभी, हमारी अम्मा, सब जने आवा जाए। आ तुहू जा अपने घरे जौन बा बताइ दिया अपने अम्मा बाबू से, तैयार रहिहैं। हाँ, हाँ, आज बियाह के तारीख तय होइ जाए पक्की। अउ अपने भौजी से कहे है नवंबर में बियाह के तारीख रखिहैं, आ तुहू अपने अम्मा बाबू से कहि दिहु नवंबर में जौन बा डेट रखिहैं बियाहे के। अच्छा, अच्छा, ठीक बा हो। ठीक बा, जाती हम अपने अम्मा बाबू साली से बताइ दिया भाई, तैयारी कइ लिया मन हो सब। हाँ। ठीक बा, धरा फोनवा, धरा। हो अरे पंडित जी बताई ना बियाह कब होई, हो पंडित जी बताई ना बियाह कब होई। धीरे धीरे पाँव धरा दुल्हनिया हो, बाजे ना पायलिया। धीरे धीरे पाँव धरा दुल्हनिया हो, बाजे ना पायलिया। ओ धीरे धीरे पाँव धरा दुल्हनिया हो, बाजे ना पायलिया। धीरे परछन चली है जिज्जी सुहागिनी, परछन चली है मोटका सुहागिनी, हाँ, परछन चली है।